कहो काका। हाँ भैया। बाके नटवर लाल। हाँ साहब। उनका घर कहाँ बाटे? उन्हीं के बाबू बोलते हैं भैया। हम बिजली विभाग का अधिकारी हैं हम। बिजली विभाग का अधिकारी है? हाँ। का बात यह है? उनका नौकरी लग गया है। अच्छा, बिजली विभाग में नौकरी लग गया है? हाँ। ठीक है, का बात है? चला। चला। चला, फिर चला, लिया चलते घर, चला। चला, चला। चला, आवा, आवा। साहब ही क्या? पावर है, ये वाला है, 2 रुपया हमें लगे, बर्बाद कर रहा है, लेबर है कि, ओए, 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 अब तू सारे, तू 2 रुपया है, लबड़ी टापड़ी 2 रुपया तो है, ओए, ओए, तोहका 2 रुपया, 2 रुपया तोहका सारे, ओए, ये लबड़ी टापड़ी हम खेते में हैरान होते ही। ऐसे इनका नौकरी लगे? हाँ, हाँ साहब, इनका नौकरी, ऐसे नौकरी करो, तोहका साले घरे से निकाल दे, भाग ऐसे। उनका नौकरी लागे ना, हम जाके घरे अब। चला साहब, खेते में हम हैरान होइत है, चला। जाके अपने जाए दिया। खा लिहू, खा लिहू, खड़ी होइ जाऊ। चला तोका हम बांध देई। नाहीं के बांधे उन्हें तोका ना, दिन भर खड़ी रहबू। चला, आवा। एक जने यहाँ गोड़ तोड़ के बैठा है, और तोका बांध दे, दिन भर खड़ी रहबू। अबे खेते में पानी लगावे के है, कोयर अलग से बुलावे के है। चला, जात ही अब कोयर बुलावे। का करी, बलावे पड़बे करे। बतावा ल्या, ई पार आया कि कुसट है, कुकुर बिलार लोट लोट एका मारे नाश कर दे। एका फलाने खेत में रखी जाए। एक जने हाँ, गोड़ तोड़ के बैठा हाँ, उनका तो ऐसा ही ऐसा है, खटिया पे खाना मिलता है, खटिया पे नाश्ता कइल मिल जाता है, खटिया पे उनका चाय मिलती है, खेते में पानी लगावे के है, ई ना है कि लंगड़ी टांग लेके चले पाइपे बिछवा दे, वो फलाने करी है। चली कही थे, अगर बिछवा दे तो हम अकेले सींच ले पाए। चली देखी कही तो। करे ना डरिया। का हुआ? चल लंगड़े पाइप बिछवा दे, हम अकेले सींच ले पाए। देखा बाबू, मैं गोड़ टूटा, हम कतो जाबो ना। अगर उठा देख ली, तुम्हारा भी ये गोड़ टूट जाए तो है। देखा बाबू, तो खुशी अड़ा, तू जाए जल तोड़ा, हम जाब ना कतो। ठीक है, हम जाते अकेले रहे। जा। अकेले जाते सींच ले पाए। जा, ठीक है, जा। अब बतावा, का करी? पाइप छोटी हो गई है। अब 1 किलोमीटर दूर घरे जाई, पाइप लेके आई, लंगड़ा राम सुने वाला ना आया। अकेले ना हमें खाई, हमें डर की मरी। जाते ही घरे से पाइप लेके आवे, जाते ही। करे ना डरिया। हाँ बाबू। कहाँ जाता है लंगड़ी टांग लेके? बिहार में समोसा खाए। समोसा खा जात क्या? हाँ। बाबू अकेले डर की मरे। अब का करी? तू समोसा खा जा। चल अब, चल, चल। ये लेटा रहा, मैं तो लंगड़ी टांग लेके ही टांग तोड़ देता है हम। ठीक है, हम जाते अकेले डर की मरा। ठीक है। जाते ही हम। ना जा। हाँ, जाते हम है। का काका? हाँ साहब। कहा थे नटवर लाल के घर कौन है? और हमारा लड़का है साहब, का बात यह है? अरे, हम बिजली विभाग के अधिकारी आए ही, उनके नौकरी लग गया है, वो यही लेबर है। चला साहब, हमारा लड़का है, चला घरे लिया चली, चला। आवा, आवा, चला, चला। चला, आवा, आवा, आवा साहब, आवा, आवा साहब। नमस्ते साहब। भैया, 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 नमस्ते। अरे, ठीक है, ठीक है, बैठा हाँ, रहा, हाँ, साहब। बैठा रहा, बैठा रहा। कैसे भवा ई? अरे साहब, गिर गए हैं। अरे गिर गया, संभाल के तोका चालू करे के चाहिए ना। साहब, बैठा, चाचा बैठा साहब। परेशान होत है यार। तोका संभाल के चले के चाहिए ना, तोका पता है, फार्म वारम भर रहा, तो नौकरी लग गया है। अब का करा जाए, गिर गए तो का करा जाए? साहब बैठा, चाय पानी लेके आवत ही। अरे सुना यार बाबू। हाँ। इतना बड़ा साहब आए तो दारू लेके आओ, पानी वानी, पानी चाय न लावा। ठीक है, ले आवत ही। अरे ठीक है, वो ठीक है, ले आवत ही। तो कहाँ हुआ एक्सीडेंट भाई? अरे मोटरसाइकिल पे जा तो बोला, एक दिन ठोक देने चार चक्का से। हाँ। हाँ, वो गिर के वो चोट लग गया है। अरे यार काका, का परेशान होता है हो? अरे दुनिया मौज करा साहब, आवत ही। चला ठीक है, तो का स्पीड में रहा का? ना, जाते हम आ रहे गाड़ी कहीं। हाँ, हाँ। आराम रहे गाड़ी कहीं। हाँ। हाँ, ले साहब। अरे काका, तू तो मार एकदम सेवा में लग गया। ठीक है, हम जाते खेते पानी लगाए साहब, हम जाते खेते पानी लगाए। काका, ठीक है, ठीक है, हम जाते हैं। ठीक है, जा, जा, जा। ठीक है, हम जाते हैं। ठीक है, जाना तो सही। हाँ, बतावा। अरे, हम कहे भेष बदल के आई, अब पता चली तो एक्सीडेंट हो गया है। हाँ, हाँ, ना, ठीक है, जा। तो हम कहे चले मौज ले आई। हाँ, हाँ। हम जानत ही है दारू पिए बिना छटपटात होबे वैसने। हाँ, जानत है यार, दोस्त क्या करूँ? तो हम कहे अब जो साहब वाला भेष बदल के चला आई, अब तोहरो काम बन जाए। ना, बहुत नीक काम करा। अब बदरी बुनक मौसम है ये है। हाँ, हम जानत है, चल ना पाओ तही। ठीक मारा पहन ओढ़ के आए। ना, बहुत काम करे नीक। हाँ। ना, ठीक है। हाँ। जाएगा, शुरू करा। पैको बना लीन जाए। हाँ, बनवा। समझत हा? हाँ। बहुत महंगी दारू है यार ई। और का? कहाँ रखे रहा है? अरे, एक लेके आ रहे हैं चुपके से बाबू घरे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ले पिया खींचा, इस मौका कबो ना है। चा। बहुत कड़क यहाँ यार। अब पनियो ना मंगाए रहा यार, मर्दे, तब झोंकवा दे, अरे ऐसे उसे पिए ना, बाबू जी जाने मारो करिए। चला खा, मजा ले। हाँ। मजा ला रहे हैं खेते। हाँ, तुम गए खेते बाबू। हाँ, बहुत कड़क है यार। अमेजिंग। बिना पानी पिया, ये हमारे मिस वाला आज रास्ता खत्म बाबू। ये कैसे एक्सीडेंट हुआ है ये तो है? अरे, दुई चक्का थे, हम जात रहे। हाँ। चार चक्का ठोक दे हमरे। अच्छा, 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 स्पीड में रहा हो गया। और का? चला ठीक है, मजा आ गया भाई। हाँ, मजा आ गया। हाँ, हम कहे चले ना तो छटपटाता हूँ, ये दारू पिए भी। अरे, हमारा बहुत नशा है दारू की है। बाबू, हमें जाए नहीं देगा तू। दिक्कत ये है। अरे, लंगड़े लंगड़े निकल गया अगर हम कौन बहाना बना के। अरे, ज्यादा ज्यादा समोसा बहाना नहीं। हाँ। बाबू बिगड़ गए। हाँ। मार बुला दे। पाई लिया कहाँ भरेगा? और का, बहुत बार मार दे। चला ठीक है, बहुत मजेदार है। और पिया, पिया। पी ले एक एक ही। मार एक आध। जल्दी बना बना पी लेना, नहीं मान लो बाबू नहीं है यार। और का, सही कहा। कौनो भरोसा ना बा। पनियो ना मंगाए रहा मर्दबा। अरे यार, दोस्त बिना पानी मारे रहा। बहुत कड़क है यार। अब हम ना पिए। हाँ? अब हम ना पिए। हम तोहरी ताईं आए हैं, का जान ले। ना, बहुत नीक काम करी। हम कहे चली काका चूतिया बनाई और तबे पिहलिए। ना, सही कहा था। समझो तो, हाँ? और का? और काका? हाँ भैया। काका नटवर लाल। हाँ साहब। उनका घर कहाँ बटे? उन्हीं के बाबू बोलते हैं भैया। हम बिजली विभाग का अधिकारी हैं हम। बिजली विभाग का अधिकारी है? हाँ। का बात यह है? उनका नौकरी लग गया है। अच्छा। बिजली विभाग में नौकरी लग गया है? हाँ। ठीक है, का बात है? चला। चला। चला, फिर चला, लिया चलते घर, चला। चला, चला। चला, आवा। आवा। चला साहब, ये घर आया। चला, चला, चला। आवा, यहाँ से आवा। ये घर आया। हाँ, ये घर आया, आवा साहब। हाँ, मजा आया। साहब ही क्या? पावर, ये है, दारू पिया, हमें लड़के बर्बाद करे है, लेबर है तो। हाँ, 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 हाँ। अब तू सारे, तू दारू पिया है, लंगड़ी टांग में दारू पिया तो, हाँ, हाँ, हाँ। तोहका दारू पिया, दारू पिया तोहका सारे, हाँ? या लंगड़ी टांग ले, हम खेते में हैरान होत ही। ऐसे इनका नौकरी लगे? हाँ, हाँ साहब, इनका नौकरी, ऐसे नौकरी लगे। साले घरे निकाल दे, भाग ये। नौकरी लगे ना, हम जाके घरे अब। चला साहब, खेते में हम हैरान होत ही, चला। जाके अपने जाए दिया।